अरे सारे तोन्हन हियाँ का करता है रे? सारे तोन्हन का ड्यूटी गेट के बाहरे लगाए रहे ना, तोन्हन हियाँ का छुट्टा साँड़िया सा अंदरवा मा घूमत टहरत है? अरे नेताजी, हमें सब घूमत टहरत ना है, ड्यूटिये करत हई। अरे नहीं, बनवारी के थोड़ी काम रहा, वही ताईं इनका लइके आए हई। बनवरिया कवन काम पड़ गया हमसे सारे? आज तो सरऊ हमका बहुत बड़ा जानी दुश्मन समझत है। आज के हमसे काम पड़ गया इनका? ए विधायक जी, तोहरे फायदा वाला काम लइके आए हई। नमस्ते विधायक जी। अरे हो बनवारी, ऐसा तो बन गया है जैसे भिखारी। हाँ हो नेताजी, सही कहा। अब भिखारी बनिन गा है बनवारी भैया। इनका मेहररुआ इनका करोड़पति से रोडपति बनाई देहे बा। अरे विधायक जी, हमार जिंदगिया बचाए लिया हो। हमरे जिंदगी में बहुत दुख दर्द बा, बहुत परेशान होइ गए हई हम। अरे दुख दर्द बा तोहरे जिंदगी में तो हम का करी? का हम डॉक्टर हियाँ खोले है, सारे आए हैं दवाई लिए? एक काम करा बनवारी बेटा, जाए के दुकानी पर से ले आवा झंडू बाम, उहे लगा लिया, सब दुख दर्द दूर हो जाए। हाँ, टीवी में प्रचार में बतावते ना, एक बाम 36 काम। अरे नेताजी, इनका झंडू बाम के जरूरत ही ना है ना। बनवारी के नौकरी चाही, नौकरी। अरे, एका तो मनई के नौकरी दे भाला, एका तो केहू चपरासी न रखे अपने कंपनी। हाँ, हम बहुत पढ़ा लिखा हई, इंग्लिश, हिंदी, उर्दू, फारसी सब पढ़े हई, बीए एमए पास हई। ए बनवारी भाई, अब ज्यादा हाँका ना जाना। बीए एमए की डिग्री लइके तोहे नौकरी ना मिले वाली बा। नौकरी चाहे तो नेताजी के गोड़ पकड़ के धाई लिया, हाँ, तब जाए के मिले नौकरी। अरे नेता साहब, एन्हन लफंगवा के जैसे नौकरिया दे है, वैसे हमहू नौकरिया दे दिया साहब। एन्हन से ज्यादा पढ़ा लिखा तो हइये है, हम समझदार है। अरे बनवरिया सारे, हमरे सब तोहार नौकरी के सिफारिश करत है, सारे तू हमरे सबका लच्चा लफंगा बतावत है। देख्या काका, सारी बनवरिया आपन असली रंग देखाई दिहिस। एक मारा कहत रहे ना का सारे को ऐसे रोवे गावे दिया, जिंदगी एक झंड रहाई दिया, नौकरी सौकरी न लगवावा एक, लेकिन माने नाय तू। झूठ मूठ के दुई बूंद आंसू का निकाल दिस सार आंखें तो पिघल गया। अरे सुखे भैया, काहे चौपट करता है भैया? नौकरिया हमरो लागे दिया, हमरो गरीबी दूर होए दिया भैया। जा सारे बनवरिया मान गए, एक नंबर के मतलबी बनाई है इस तहता। ई सब पहिले हमें पता होत तो सारे वहीं गेटवे पर से तू का खदेरे होइत। ए काका, काहे राजू कुल चौपट करता है? साना काका तो मुँह निखरी गया वैसे, और बाकी तोरे सबका तो हम आपन सच्चा दोस्त मानी थी। तोरे सब तो हमार बचपन के जिगरी दोस्त हुआ। तोरे सबके साथे पढ़े है, लिखे है, गुल्ली डंडा खेले है, गोली खेले है। तो हम छोट के रहन तो तुहिन हमें कुल्ला उल्ला कह दियत रहन तो सोचो रहा, कितना मानत रहा काका, अब थोड़ी गलती होई तो माफ कर दिया। हाँ, सारे तोहार इतना भला करे ही, वही के सिला दियत है। अरे चुप सारे, का सारे तनक कचर कचर हियाँ बाहर एक डेरा लगाए दिया। बैठ के चाह पियत रहन, सारे चाय नहीं पिए दियत हन नीक के। अरे छेदी काका, ये नेताजी तब से चाय है पियता हो, 2 घंटा होइगा। ये देखत ना है, बड़के लोटवा में सार चाह लइके बैठा बा, एक प्लेट पकौड़ी, इतना जल्दी थोड़ो पी ले। ए, उतना चाह मा तो अपने घरे 10-20 मनई चाह पी लिए हैं गिलास में। माने के परी नेतवा सार एक नंबर के हा मनई बा। अरे यार, तो नेता के है तो सारे के मजा बा। जनता खून चूस चूस रुपया सारे लूटत है। अच्छा, हाँ, पकौड़ी सारे गांठत है मजे में बैठ बैठ लोटा भरी भरी। अरे, कौन आ रे मुसमुसात बा पिछवा? अरे, कुछ ना हो नेताजी, कुछ ना। बस वही कहत रहन कि केतना मस्त जमात है नेता वाली टोपी लगाए के। मारे पर एक नंबर के नेता देखात है। तब कहत है कि अगले साल तू प्रधानमंत्री बनबा, प्रधानमंत्री। अरे, तो बनबे करब। आगे आवे वाला समय हमारे बा। 2024 के चुनाव में हम प्रधानमंत्री चुनाव लड़ब जाना। अगला प्रधानमंत्री बनेंगे हग्गन पांड़े। प्रधानमंत्री ना घंटा बनबा सारे तू। हाँ बे सुखवा, सही कहिसु। जैसे इनके सरऊ नाव हग्गन पांड़े बा, वैसे हगी मारिए प्रधानमंत्री ना घंटा बन जइहैं। अरे नेताजी, मंत्री संतरी बाद में बने, पहले हमें नौकरिया दे दिए साहब। अरे नौकरी का आलू भाटा आए कि ऐसे दे दिया तू है? अरे नहीं, इंटरव्यू ले लिया हमार, इंटरव्यू हम दे सकी थी, चाहे जौन पूछा हम बताई दिए फटाफट अब। अरे बीए एमए पास करे है हम, हाँ, बनवारी पांड़े नाम है हमार, बनवारी पांड़े। अच्छा बेटा, बीए एमए पास हो? चला हम तुमसे दुइ सवाल पूछत हई, अगर दुइ मा से एक्कौ के जवाब सही दइ लेबा तो जान लिया तुहे नौकरी मिल जाए। अरे पूछा पूछा नेताजी, अरे कौन सवाल लिया, पूरी दुनिया मा से कौनो किताबी मा से पूछ लिया, सब बता दिया। हाँ, बहुत पढ़े लिखे हैं हम। अच्छा ई बतावा बनवारी पांड़े, रामायण तो देखेन होबा? हाँ हाँ रे, रामायण हम एक दुइ दिन ना 36 दाईं देखे है कि वह पूरा भाग। हाँ तो चला वही से एक ठीक प्रश्न पूछत है, वका उत्तर बतावा। हाँ पूछा पूछा नेताजी पूछा, कौनो सवाल वका तो अब चुटकी मा से जवाब दिया। हाँ तो बतावा, राम केकै माई रहिन? राम केकै माई रहिन? अरे नेताजी, हमें तो चूतिया समझे, हाँ? राम केहू माई वाई ना रहे, राम बाप रहे, बाप लव कुश के। बस सारे इहे पढ़े लिखे हैं, बीए एमए पास करे हैं। हम का पूछे, राम केकै माई रहिन? हाँ तो वह तो हम कहत है, राम केहू माई ना रहिन, वह बाप रहे लव कुश के। अरे राम के तीन माई रहिन। हाँ? अरे आ देखा चेदी काका, बस तो बहुत हाका सरऊ कि हम बीए एमए पास हई। इतना आसान सवाल के जवाब ना दे पाए सरऊ। अरे नेताजी, सही से हम सुन ना पाए, सवालवा ना समझ पाए। अच्छा, अब दूसर का सवाल पूछा, ये हम तो जरूर बताई दिया। ला बनवारी, तोहरी ता लास्ट चांस है। अगर यही प्रश्न का उत्तर ना दे पउबा तो जाना गया, तोहरे हाथ से नौकरी गए। अरे नहीं, अब की हम पूरा सोच समझ के, पूरा दिमाग लगा के जवाब दिए। हाँ, पूछा, पूछा सवाल तू। हाँ, तो ध्यान से सुना सवाल। अगर मान लिया तोहार नानी दुइनो आँख के कानी है। हाँ, हमार नानी दुइनो आँख के कानी। हाँ तो? हाँ, अगर तोहार नानी दुइनो आँख के कानी है, तो कानी के आ? अरे कानी हमार नानी होइहैं और का। अब जब हमार नानी कानी है तो कानी हमार नानी तो होइहैं। एकदम सही जवाब बताए ना। सारे, सही नहीं, कटहर बताया तू। अरे भैया, हमा कौन गलत जवाब दे देनी, तो हमरे हिसाब से सही एकदम बताए है हम। अरे कानी ओका कहत जेकरे दुइनो आँख से नाहीं देखात। तू अपने नानी कानी बतावत है। अरे नेता साहब, ई काहे इतना हार्ड हार्ड क्वेश्चन पूछत है हमसे? खसका सारे ही, कौनो नौकरी सोकरी लायक नाहीं है सारे तू। तना सारे कहाँ से इतना डिग्री बटोर के लाए हैं? ए नेता साहब, आजकल डिग्री 5-5 रुपया में बिका, सार का खरीद के लाए होए, वह रखे होए। चल भाग सारे यहाँ से, नौकरी न टोकरी मिले तुम्हें। अरे नेता साहब, बहुत बहुत मजबूरी बा, हमरे नौकरिया दे दिया साहब, हमारी जिंदगी हमारा बनाई दिया साहब। भाग सारे यहाँ से। अरे चौकीदार, ले जाएगा सारे बहरे फेंका गेट के। अरे रुक जा हो नेताजी, रुक जा। अरे बहुत गरीब मनई बा बनवारी, ये दे दिए नौकरिया का जाने। डिगरी सिगरी छोड़ा, घूस ले लिया घूस। वाह देखा, जमीन के कागज वागज लेके आए बा बनवारिया, पूरी व्यवस्था के साथ आए है हम। हाँ नेताजी, नौकरिया हमें दे दिया बस, चाहे 1 बीघा खेत हम तोहरे नाम कर दिया। हाँ नेताजी, अरे तोहरे फायदा वाली बात बा, दे दिए नौकरी सारे का। अरे वाह बुढ़ऊ, मालिक परे तो चौकीदार ना, तुमका तो हमार पीए हुए चाही। चला बस ऐसे काम करत रहा हमारे लिए तो देखा एक दिन तुम्हें अपन पीए बनाई दिए हम। अरे नेताजी, अब तो आपके सेवा करे के बा, आपके नमक खाए है। अरे नेताजी, हमरे सब जिंदगी भर तोहार सेवा करा जाए, हम तो नमक ना, दाल भात रोटी सब्जी सब खाए ही तोहार। तो लावा है बनवारी, लावा जमीन का कागज लावा हमें दिया, दस्तखत करे पे हमरे नाव करे जमीन। हाँ लिया नेताजी, दस्तखत कर दिया था। हाँ लिया, देख लिया, 1 बीघा पूरा जमीन बा हमार। हाँ चला ठीक है, चला तोहार जाना नौकरी पक्की बा अब। तुहू आज से हमार चौकीदार हो गया जाना। तुहू का वर्दी मिल जाए, टोपी मिल जाए और बंदूक मिल जाए एक ठी। अरे बहुत बहुत धन्यवाद नेताजी, आपके बहुत बहुत धन्यवाद, ये एहसान हम जिंदगी भर ना भुलाब। हाँ बॉडीगार्ड, जाए के एहू का वर्दी वर्दी दे दिया, एक ठी बंदूक दे दिया। और इनके बनवारी की ड्यूटी वहीं गेट के बाहर लगवा दिया, ठीक है? ठीक है नेताजी, ठीक है। हाँ तो भैया बनवारी पाड़े तो नौकरी मिली के चौकीदार का। हाँ तो भैया कहानी यही ना खत्म भई, अबहीं कहानी आगे चले और पूरी। भैया अब एकरे आगे का कहानी बिहान वाले वीडियो में देखावा जाए। तो भैया जात जात वीडियो का सब जने लाइक कर दिया जा, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। हाँ भैया वीडियोवा का अपने नात रिश्तेदार में सब जगह, हाँ भैया शेयर कर दिया करा। हाँ केउ जने यार शेयर करबे ना करते, भुलाई जात है। हाँ भैया आगे का वीडियो और मजेदार बा, तो भैया एकरे आगे का पार्ट भैया देखे के ना भुला जाए बिहान। आज के लिए भैया टाटा बाय बाय।